पता न कितना और टाइम लगइहीं, एक तो इतना देर से इंतजार करत ही, ना मोबाइल बा ना घड़ी बा, पता न काउ देखी। अउतउ नाई हैं। हे भगवान, कब अइहीं ये? ए सखी, ये काउ करत हउ हो? तू काउ करत हउ ये? अरे, उ तो हम जात रहे हा खेते मुरई उचारे, ते ऐसे हम कहे रास्तो कन चली रची बढ़िया रहा। हाँ, हमरा बहुत पेट पिरात रहा, जात रहे खेते कोरी। हमें तो नाई लागत तू इतना सज धज के खेते कोरबू। नाही, उ का बन हमरे बड़के पापा के बिटिया आई ना, तो रची मेकअप टेकअप लगाए देस, तब यहीं खड़ी है। मेकअप टेकअप लगाए किस यहीं खड़ी हो? खेते कोराए रहो, खेते में चला, हमहू चलत ही। तोरे संगे ना जाब। ए, लजात हूँ। लाज तो लगबे करत है, हमरे तोहरे उमर में कितना बा और हमार पेट बहुत बड़बड़ बड़बड़ करत है तो। हाँ, तब चला ना, चला। नहीं, हम ना जाब, हमार माल आवे वाला बा। कैसे माल हो? कुछ टिकुली उकुली सेनुर, मतलब टिकुली उकुली कुल मंगाए है सामान। के लेके आवत है? और एक जने दे ही आवत है। ए, के तहर मालवा? हाँ, हमार माल आओ, जा, का के लेबू तू? मधुबाला। का जानू? एन के हैं? एन हाँ, ओहर गाँव के हैं। तो जा हो। जा। सखी हो, हम तोसे मिले यार, इधर मिल ले तब जाए। मिल ले ना, ला मिल ला, जा हम। कौने गाँव में रहेलू? हम पड़ोस में रही। हैं? इनके कहि दई जाए। के जाए? इनके कहि देहने रहे जाए। जा यस तू। हाँ, तो है, जा, जा, जा हो। जा। जा। जाता काहे नहीं? इनके भेज दा, एने रह दा। कहाँ भेजी? इनके भेज दा जाए। तो तू भेजबा तब ना। जा हो। हम ना जाब। जा। जाबो ना। नहीं, जाब रच के हमहू के मिलाई दे तू। मिल ला। हाँ, हेलो कइला, जीजू, जीजू से हेलो कइला। जीजू हैं? तू ठीक बाटू? हाँ, हम ठीक है। और तू? और बतावा। ठीक है ना, वो सब है। ऊपर का चढ़त हूँ? तब यार हमरे बगले खड़ी हो तू, यहीं, अब यहीं सुना, खड़ी हो। सुना, सुना, काहे इनके भगावत हो? हाँ, छोट ही रच के मिले दे तुम जीजे तो। इनका हम 3-4 साल से पटाए जाना तो। 3-4 साल से? हम 3 मिनट पटाएंगे। 3 मिनट में? हाँ। वो कैसे? करी? हाँ? पक्का? हाँ। का बतियावत हो तुम बचना, मोज बतियावा? पटाई लेबो? चला, अगर तू 3 मिनट में पटाई लेबो ना, तो तोहे हमेशा खातिर दे देब। चला, पटाई के देखावा। पक्का? के के पटइहैं? रुको, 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 आपन टैलेंट देखाओ पहले, धीरे, धीरे। के के पटइहैं हो? कुछ नहीं। ए जीजा हो, हाँ। कहत रहे तो बहुत अच्छा लागत है। हैं? हाँ। हम तो दीदी अच्छा। तोहार कबो बड़ाई सखी मार करती नहीं। हैं? तो हम बड़ाई नहीं करतू इनसे? नहीं, आई, आई कहीं कि देखे ला नहीं है, ऐसे नहीं है, हमें कुछ देते नहीं। हाँ। देते नहीं तो हम? हैं? तू तनको बड़ाई नहीं कर सकत हो, ई नहीं कह सकत हो, हमार जौन बॉयफ्रेंड बा तौन बम्बई रहत है। उहे तो। इतना निक बाटन तो झूठे है। अब तो 3 मिनट ना आए बा। हाँ, आई देखा। बाबू इधर आओ। बाबू। इधर आओ तो ना। देखा, आईफोन लेके चला है। तू तनको बड़ाई नहीं करत हो। तो हम दे हैं। और कम। कहाँ बा देखावा? नहीं कर तू। देखावा। घरे बा। घरे बा, तू एकदम बताऊ तो नहीं तनको अपने सखी के, अपने उनके बारे में बतावे के नहीं चाहिए। तो उनकर हथवा काहे पे रखे है अपन? अब ये हमार होई गएन। अच्छा, ई कहत हटी, तू एहर का करे आइल हलो? चक्कर आवता, चक्कर आवता। तू जिन संभार, हम बाटी। हैं? हम बाटी, गिर जाएंगे। सोना? तो इनका लगे ना जाए। ना, इनके लगे ना जाए। तो काहे चक्कर आ गइल? तो का लगा, 3 साल में हमरा लगा एक्टिंग ना है, एक्टिंग के कीड़ा है हम। तू एक्टिंग करत हो? हमार चप्पल नहीं फेंका। वाह। ई काहे तू एक्टिंग करत हो? सही में चक्कर आवता तोहरे। अरे, अब की सही में आई गे। एक ठे बात सुना, हमार बात सुना, हमार बात सुना। तू यहाँ आवा, एक बात बताई। देखा, हमरे कहे के मतलब बा, एक म्यान में दू तलवार ना होला। रहत है। नहीं रहत। नहीं रहत। नहीं रहत? नहीं। लेकिन अब नया सिस्टम चल गइल बा। कौन सिस्टम? एक पिस्टल में छह छह गोली रहला। छह छह मतलब? मतलब कि दोनों जने मन रह सकीला। आवा, चक्कर नहीं आवा, चला, चल जा। अरे दादा, गिरली हो। पानी। सुना, एक काम कर, तू यहाँ बैठा, मन पानी लेके आवत है, बैठा। है नीचे बैठा, पानी लेके आवत है। बैठा, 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 जल्दी बैठा। सखी, गिरू जिन पेड़ो। जल्दी बैठा, जल्दी। रुका, रुका, हम जाती पानी ले आवे। पानी लेके आवत है। पानी लेके आवत है। जाए दे तू, इनके चक्कर में पानी उनी ना लागे, छोड़ दे। काम के रहे नाई। इनका का लाग? हम जबरदस्ती थोड़ी, हम तो जानबूझ चाहत रहा तू चला जा। हम तो नया माल पटाए हैं, जाई फोन करी।